लो करेठऊ, रुक जाओ, बनाइत हन, काहे अकतान हो? जा देखो, तोहार बड़का पप्पा आलू लावे गए रहे, अभी आए नाई, ले आवे, मिलाई के बनाई दे यही में। अच्छा रुक जा बड़की अम्मा, अब्बे गए ना, अब्बे आयन। गए करेठवा भैया बाबू, अब्बा पता लगाए के आई कि का करत है आज झिनकू के बप्पा। गुदरी छिलत छिलत दिमाग खराब होइ गवा, कब्बे छिलत छिलत। अगोरित ह आलू लेके आवा, अब बनाई, अब बनाई। ए बड़की जीजी। आवा ललका दखिनहा बहिनी, का का लिए हो? कुछो ना जीजी, शिमला मिर्च लिए हैं ना ललका पनीर लिए हैं, मटर छिलत हो तो हम कहेन मिलाई के बनाई लियो हले दोनों। हाँ हमारी जीजी, बहुत नीक लागी सब्जिया, बनाई दियो चुटुक के, हमरो लोग के दई दियो एक एक कटोरा। हाँ हाँ, काहे नाई, बैठो बैठो ललका दखिनहा, उहे कब्बे से आलू अगोरत हैं। उहे गए रहे झिनकू के पप्पा आलू लावे, कब से गए हैं, अभी आए नाई, तो हम कहेन ले आउते जल्दी से आलू मटर के सब्जी बनाई लीत, भूख लागे बहुत जोर, हम कहेन चुटुक के बनाई आज खाबे। आ नीक करू तोहरे लोग लेके चली आयु, देखियो ये सब हुआ थी सहेली। हाँ तब और का बड़की जीजी, तोहरे ना रहे तो हमसे ले लियो, हमरे ना रहे तो तू दे दियो, यही मेर तो हुआ था कि कहूँ दूसरे मेर हुआ था। अब ये तुहरो अपन पोसी जनाए रहो कि घर में भरा रहे, दियबे ना करो, अपना कुल हुर लियो। हाँ, केउ केउ ऐसे हुआ थी, खाए खाए मोटान रहा थी भैंस घात। ये दखिनहा बहिनी, केउ केउ ऐसे हुआ थी ना कि खाई लिए तो आँखी ना लागी। केतना खाए रही हैं, केतना हुरे रही हैं, उनके कौनो चीज की कमी ना रही, लेकिन बस का वैसे रही हैं, उनके देही नाई लागत। जानी, केउ केउ वैसे हुआ थी, अब केउ केउ नूनवे रोटी खाई के मोटाई जात है। ये बड़की जीजी, कहूँ हम्मे तो नाई सुनावत हू दादा? नाही नाही दखिनहा बहिनी, हम तुहे काहे सुनाइब और ललका काहे सुनाइब? सुनाई तो नाही है न, कही तो है ना, अब हम ही के देख लियो, हम खाई ली थन चटनी रोटी तब मोटायन हन। और केउ केउ वैसन रहतिन, तोरे लोग तो गनीमत हयो। केउ केउ वैसन रहतिन के उन्हें घियम बोरे रहबू तब्बो वे वैसे के वैसे रही हैं। हाँ। हाँ हाँ जीजी, बतिया सही है। बड़की मम्मी। हाँ, कल्लू आई गए, का भय, तोर बड़का पप्पा कहाँ है, अभी नहीं है ना आलू लेके? कब से अगोरित हैं, ना हुए तो मना कई दे कि कहाँ ललुआ ना लेके आवे, ले आई नानी, पनीर वनीर बनी। ये बड़की मम्मी, बड़का पप्पा तो गए हैं पुरबाहा चाची की हैं, वही है, हम देख के आवत हैं, बाजार उजार नहीं करे गए हैं वे। आवे दो ना हैजा गाड़ू का, हैजा कटऊ के, आवे दे उन्हें बताइत है। जौन गए हम पुरबैया के मुँह के भतार काटी के, दीदी बहिने बिना नाई चलत है न के, आवे दियो। अब देखो इनके इज्जतिया नाई छोड़ित है, ये नहीं कह के भेजे नहीं कि जाओ आलू लेके आओ, गए हम देखे मुँह अपने मेहरी के निहारे गए हैं। अच्छा जीजी, कलुआ हुए दहिजरा पूती झूठा हुआ बोल सकत है, का परेशानी है के पीछे? नहीं मम्मी, हम सही बोली थे, सही हम देख के आए हैं। आई गयो तू भगवती माई लेके जाए हैं, आई गयो तू काम जब भेजे रहे आलू आने खातिर तो कहाँ चला गए रहे हो? पुरबैया के का होत रहा? जा यार, तुहूँ तनी देर में चिल्लाए लागत हियो। वहीं गए रहेन है, थोड़ा बलाई ली से आवत रहेन रास्ता में से, अलुआ अलुआ गिरबे नहीं करा, आज बारिश इतना जोर होत रहा। ई कलुआ सार चाहे जौन करा दे करे नाते, ई झगड़ा करत ही मोटकी हमसे। हाँ, तब का बैठे नहीं रहो का, हम देख के आए हैं। अच्छा चलो जाओ, हाथ गोड़ धो, आई के बैठो तो खाना बनाई दी था ना, बखाओ। हे भैया बाबू, वीडियो को लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिया जाए आप लोग।